कहो भैया, रावण कहाँ गए? छोड़ा ना आज, हे, सुना। का साहब? सुनो, सुनो, साहब नाम। हाँ। रावण तोहार लड़किया है? हाँ? रावण केकर लड़किया है? लड़किया, हाँ भाई, हमारे ही है। अगर सुनो पहले, हाँ। अगर रावण तोहार लड़किया है, एफआईआर लिखावा बाटे। केथा का? केथा का? रावण कोनो लड़की का छेड़ देहे हैं। हाँ? छेड़ देहे हैं, हमरे थाना में वारंट आ रहा। तोर थाना में? हाँ। भैया यहाँ से निकरा है, कल कहा जात है भैया ससुरारी। अरे हम सब जानते हैं, तू उनकर बाप है, झूठ बोलते है तू, घर में लुकवाए होगा। नहीं भैया, ऐसे कौनो बात नहीं है। सही सही बताए दे, हम दरोगा ही यही इलाका का। नहीं साहब, ऐसे कौनो बात नहीं है। काहे का हमका परेशान करता है गरीब मनई के? अच्छा, यहीं आवा। देखा तोहरे रावण का, हम कुछ दिन तक जेल ना जाब, हाँ। लेकिन कुछ हमको घूस दे दे, 1000-500। हाँ, ले ले भैया, वो दे दे, हाँ? चले, हाँ। ले बोलो, धीरे से। हाँ। हाँ। देख, ना, ठीक है, ठीक है, चला, चला, निकल, निकल, निकल। हाँ, निकल, निकल, निकल। और दोबारा पीछे देख ले साहब। हाँ, हाँ, देख ले, देख ले। ठीक, ठीक है। साहब, आपकी हीरोइन आई गई है, नहाए। मैं छोड़ूंगा नहीं, ये रावण साला यहाँ पे है, मैं छोड़ूंगा नहीं। वो साला जो है लड़की को गलत किया है। ओए भाई, क्या है? तुम कौन हो? रावण जो है लड़की को गांव में छेड़ दिया था। हम दरोगा हैं इस इलाके का। ओए, ओए, क्या, ओए, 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 मैडम। अरे, किधर जा रहे हैं, मैडम? ए, रुको, रुको, रुको। कहाँ जाती हो? कहाँ जाती हो तुम? तुम कहाँ जा रही हो? सुनो पहले, हंसो मत। रावण तुम्हारे पति है ना? रावण तुम्हारे पति है ना? कहाँ जा रही हो? अरे, बनवाए, पति के पास जा रही हो क्या? भागो जहाँ तक भागना है। पूरे घर वाले भाग रहे हैं मुझे देख करके। सुनीता पटेल, हाय। लेकिन मैं छोड़ूंगा नहीं। अरे सुनीता पटेल जी, आपको नमस्कार, हाय, हाय, बाय बाय। हाय, बाय बाय। मैं जो है इस वक्त जो है दरोगा हूँ इस इलाके का, इस पूरे प्रतापगढ़ जिला का। मैं दरोगा हूँ, केवल एक ही दरोगा, वो भी आशीष पटेल हूँ। रावण ने कांड कर दिया है। रावण की औरत उधर भागी है, रावण के पिता उधर भागा है। और ये तो रावण के होइहीं कोनो मंत्री या कोनो मतलब नौकर चाकर, झाड़ू पोछा वाले। लेकिन छापा पड़े घरे। छापा पड़े घरे में। अब छोड़ब ना, छोड़ब ना, सुना पहले। हाँ। रावणवा सार इतना हरामी बाटे। बतावा, गाँव में मेहरारू के छेड़ दे सार। हाँ, हाँ, पता पाए धान काटे गए रहे ससुर, जौने खेते में धान काटे के बुलाए रहे ना, उनका इस करे के चाही? नहीं यार, बहुत गलत करे हैं, उनका इंसाफ मिले के चाही। छोड़ब ना, छोड़ब ना, इंसाफ मिले। अरे यार, सरवा का बोल दे। का हो रावण बाटा? ए रावण, घरे केहू ना देखात बा। हमारे पास चश्मा बा। जान लेन ना, पुलिस के छापा पड़े वाला बाटे। पुलिस के छापा? छोड़ब ना रावण, तू भागा। भागा यहाँ का भाई कोई। कहाँ पे ले? हमार जितना भैया देखत होए, आप सबसे भैया यही देखा भैया, रावण जौन है गलत काम कइ देहेन। और हम उनका जौन है गलत के लिए मतलब सही के लिए ना पकड़त ही, वो गलत केन, हम उनका हेरत ही। तो उनकर बाप जौन है भगा है, मेहरारू भगी है। हाँ, और घर में पूरा ताला लगा, भाई देखा ताला लगा पूरा, पूरा घर में ताला लगा है, ताला लगा है। हाँ, वो आयावत यहाँ का, वो ये का? यही, यही। ए रावण की मेहरारू, ये बताओ, तहार आदमी धान काटे गए रहे सब वो खेते में, तहार आदमी छेड़ देन मेहरारू का। तब का होय? वारंट लिखावा बा, कहाँ गए रावण? उनका जेल ले जाबे हम। बाटन नाई। बाटन नाई, कहाँ गए? कहाँ भेज दूँ उनका? इधर मुँह ना पोंछ दे। बतावा, देखा, कहा था बाटन नाई। ये घर में लुकवाए हो वो कोठा पे कतहूँ। कोठा पे। मने के ना निकालिन तू हम। रहा भागा रावण सारे। भागा। और नीचे पहने तो पैंटो तक जराबू करत कहीं। अरे पैंटवा छोट है, का करी हम? 32 लोग जुड़ चुके हैं। हाँ? 32 लोग। भैया लोग, आज हम दरोगा ही, हम रावण के हेरत ही गली गली मोहल्ला। अगर मिल गए ना तो ले जाब जौन आए 307 के तहत और 420 धारा भैया लगाओ। 376। 376 ना, हाँ। रावण है ये। हाँ? दरोगा बना है। हम रावण ही। अरे हम दरोगा ही, रावण न होई। निपोर। तो भैया देखा, रावण ही घर में लुकान है, चाहे जहाँ हो, लेकिन केहू बतावत ना है रावण कहाँ है, हे, और। रावण तो तू ही है। का हो? मतलब हुआ तो बहकाए के भाग ला। आज तीसरा दिन है। का? रावण कहाँ गए तोरे? बार बार लखनऊ से आदेश आवत बा पकड़े के रावण का। कांड कइ देहे हैं। कांड? मेहरारू धान काटे गए रहे, छेड़ देहे हैं। के छेड़ दे? रपट लिखाए देहे हैं मेहरारू। रपट। अरे तो साहेब, साहेब जाए के हेरा भाई, हमका काहे परेशान अरे तू उनकर बाप है, तू बतावा। ए रावण है, ए रावण है, ए बन गया है। तू तो हमार पोले खोल देवा, तू तो हमार पोले खोल देवा, तेरा भैया देखा था सब। अब तो को है चीज तो दादा का के यहाँ। क्यों है, बाय कर दो। बाय नहीं करते तो 52 आदमी देखत हैं। देखा, हम रावण के पकड़े आए, उनके बाबूजी यहाँ बाटेन बगल में रावण के, आ केउ बतावे खाली ना, बताओ केका पकड़ी हम। रावण के पता नहीं कहाँ भगाए देहे हैं। इनकरे बाबू एक टांग ला। टांग ली का इनके बाबू? कहो। हाँ। जेल चले के पड़े तोका? भैया, जब हमार बेटवा चला गया है, तो हम कहाँ कहाँ हेरी बेटवा का? देखा, जब तोका पकड़ा तो तहार बेटवा खुद ही भाग के आए। वाह, मायावी है भैया, तब बाद में कुछ हो जाए तो हम जानी तो नहीं। ए, तो मायावी हम का करिए, गाँव के मेहरारू छेड़ही, जे ना तही पकड़ लेही। भाई, ससुरारी कह के निकरा, अब कहाँ का कहाँ ना आई गया। चला। हाँ, का बा, का बा, का कहूँ? यहाँ आओ भैया। हाँ, का कहूँ? चला, हमारा दूसरे बड़ा छोड़े तो हाथ में राम छूट गया है। अच्छा, मतलब, देखा था भैया, एमे सुना। रावण के मेहरारू बैठ बैठ देखावन का। लाइव में चल नहीं दे। हम ना होई रावण, हम दरोगा ही। जाए के तू हेर आवा रावण का। ए, रावण ना है हमारे। अरे तो भैया, हमका आदेश लखनऊ साहब है, हमरे ऊपर दबिश परी है। दबिश। लखनऊ घर आए तो मेरा है, जा ही अबे। अच्छा, ठीक है, जात है हम। हाँ, जा। जात है हम। का कहो? चल भाई। हाँ? साहब, चल भाई। कहाँ चलते हैं? जाते हैं अपने खेते, हमार वो धान काटे के बाटे। ए, ते केहरो बात है? हाँ? ये केहरो बात है? गाँव के हैं भैया, वो रावण का दोस्त है। अच्छा, तो भाई, तो भाई, रावण के मेहरारू हियाँ बैठी है, वो गरियावत है उल्टा पुल्टा हमका। हाँ, तो रावण ही ना है। आशीष भाई, 141 आदमी जुड़ चुका है। तो मेरे सामने से दिखाओ, सामने से दिखाओ। आई देखा? रहा। हाँ। अरे। दरोगा, बड़े, दादा। देखा भैया, हाँ। देखा, सुन ले पहले। हाँ। रावण घर में निकाल सकता मने। रावण है ना है। कहाँ गए, कहाँ भगाया? रावण भगाया नहीं। हाँ। रावण गए हैं भाई घूमे। अच्छा, ये बतावा, हाँ। गाँव की मेहरारू उनके खेत में धान काटत रही ना। हाँ। वो जवन है, हाथ पकड़ लेने का, इसका चाहिए छेड़ देने मेहरारू का। का करे, भौजी लागत रही, हाथ पकड़ लेन का। का कहूँ? आ, भौजी लागत रही, हाथ पकड़ लेन का। अरे, तो भौजी लागे हाथ पकड़े, जौने काहे करिहाँव पकड़े ना? अरे, अपने भौजी करिहाँव नहीं। हम करिहाँव ना पकड़े, हम केवल करिहाँव दबाई थे। करिहाँव दबाई थे, पकड़ित ना हम। हाँ भैया। तो का आदेश आए है? भैया, लखनऊ से आदेश आए बाटे। आदेश आए ना? हाँ। तो का पैंटवा छोट रानी। अच्छा। पैंटवा बहुत बड़ा है। बस तो घूम ठीक है, जाते हैं। हाँ, आज तो मैं जा, जात ही, लेकिन अब की तुहे टांग के ले जा बच्चा। तू जा। जा बस 4 में नहीं, अब बुला जा। ठीक है, लेकिन मिल जाए, फोन कर दे हमरे लगे। हाँ, हाँ, मिल जाए, फोन कर दे। ठीक है। हाँ, जा। ए भैया, ये सब रावण को भगाए दे हैं ससुरारी, चाहे ससुरारी में लुकाए, चाहे जहाँ लुकाए, आज छोड़म ना रावण सारे का। कितना देखा था? 130। मेरे भाई, आप लोग जितने भी लोग देख रहे हैं, आप लोग, मैं बता दूं, रावण अपने खेत में धान कट वाला पकड़े के रहा हाथ, पकड़ लेन करिहाँव। हाँ भैया, रपट लिखावा बाटे, हम थाना के दरोगा है, कोतवाल आई हम। पकड़े आए बाटे, उनके घर वाले बतावा, उनकर मेहरारू गरियावत यहाँ, उनकर एक दोस्त यहाँ गरियावत है। हाँ, उनकर बाप जवन है, बतावा, भगा के बाहर चला गए। छोड़ब ना हम, छोड़ब ना हम। बतावा, बतावा, इसका नहीं चाहिए। हम जात ही, सुन ला, हम जात ही, लेकिन आओ जरूर। ए भैया, ए रावण दोस्त है, यहाँ आवा। इधर आओ। यहाँ आवा, जा। जल्दी आओ। सुन ले, आओ दिखाओ। देखा, हम जाते ही यहाँ से, हम जाते ही, लेकिन रावण मिल जाई। हाँ। तो भैया पठे दे थाना में। ठीक बा, हम खुद ले आके जाऊँगा। चलो उठे, हट। अच्छा, कहाँ तू उनके मेहरारू लिया जाता है? हमार आदेश है, लिया जाए। मतलब रावण ना यहाँ तो उनके मेहरारू लिया टहरबा? हाँ, कहाँ नहीं, हम आवत है, तो देखे रहा। टाका भिड़ा, टाका भिड़ा। देखे हम कहाँ, देखे हम। रावण हुआ गाँव गाँव छेड़े, तू रावण मेहरारू छेड़ा। ठीक है, ठीक है भैया, छेड़े रहा, छेड़े रहा। गाड़ी कैसे दरोगा खुद ही छिनरा। अरे हम छिनरा ना होई, हम छिनरा ना होई। 158 लोग देखत। हाँ, हाँ, तो देखा था, हाँ। ए, रुका। वो आ जात है। हमका लागत है रावण जहाँ लुकान है ना, वहीं जाते हैं। सुनो, ए। ऐसे बताओ, कहते लोग। रावण के देखा क्यों? कहाँ बाटे रावण? अरे। यार, बच्चे तो एक नंबर के निकले। बच्चे बोल रहे हैं कि पता नहीं बच्चे हैं क्या बोल जाते हैं। दिवाली के माहौल में बच्चे काफी खुश हैं। भगवान इनको लंबी उम्र दे, इनका परिवार खुशी रहे, इनके माँ बाप खुशी रहे। और हमारे बुजुर्ग दादा यहाँ पर बैठे हुए हैं, हम उनको प्रणाम करते हैं। ये जितना है, मतलब, संपत्ति यहाँ पर दिख रही है, जितना जगह जमीन दिख रही है, सब दादा के देख रेख में है, सब इन्हीं का है। इन्हीं के आदेश से यहाँ पर वीडियो शूटिंग हो रहा है। तो हम अपने टीम की तरफ से हम दादा को प्रणाम करते हैं। हाँ, आओ भाई, आवा, हूँ छेड़खानी होत बा। चला भैया, छेड़खानी। छेड़खानी हूँ होत बा। ए, अब निकल ले, जा, जा। ए भाई, आगे दिखावा, आगे दिखावा। जी साहेब, जी साहेब। जाके चलो। देखा, रावण जहाँ देखा, सब पकड़ा खेद। मारा आशीष भाई, आज 191। भीषण गोदा रावण के मारा ससुर के। कहो बतावा, मेहरारू छेड़ दे। अरे। यहाँ पे थोड़ा वीडियो शूटिंग के वजह से प्रॉब्लम है। इधर देखिए, इधर शूटिंग चालू है, इसीलिए थोड़ा आवा, ठीक है। तो ठीक है। अच्छा, ये बताओ, रावण कहाँ गए भैया? रावण कहाँ गए? आ खड़ा है। रावण। जी, मुँह रहन। जी। अरे, रावण तो मोट के बा। उ का बा, वो चश्मा लगाए खड़ा है। यहाँ आवा तू, तू हियाँ आ जा। तू हियाँ आवा। रावण के मेहरारू हो, सही सही बता दे, रावण कहाँ बाटे? अगर कोई मार तो मैं सही में ये कह जाएगी वहाँ। देखिए यहाँ पे क्या हो रहा है। अच्छा, ठीक है भैया, देखा हम छेड़खानी ना करते हैं, हम रावण के हेरते हैं। आशीष भाई, आशीष भाई, नहीं, नहीं। 219। रावण तो वही हम फोन करा लिए एक यार। अच्छा ठीक है, अभी का कहता है? रावण वही। हाँ। हम फोन लिया है, वो भेजब। ठीक बा? अच्छा ठीक है, लेकिन सुनो पहले, अगर तू रावण के मेहरारू हो, तो रिश्ता हमरो भाग। भाई, हर एक हमारे से काम नहीं ने। अरे तोरा थाना में रिपोर्ट कर तू, हर बजे हम, हमारे तो फ्री ड्यूटी करता है। अच्छा ठीक है, हम जात ही, हम जात ही, लेकिन रावण के सहेज जा, अगर सरऊ मिल जाए ना, छोड़ब ना उनका। ए। सीधा फांस। ओसे, जा, जा। हाँ, हाँ, ठीक है, जाते हैं। तब तू कहबे। जा। ए भैया, रावण के मेहरारू फंसाए हैं। हाँ, हाँ, जा। बहिन हमार। फंसाए हैं। जा, जा, फंसाए जा। तब कहा था रावण की बहिन का नहीं तो हम मेहरारू फंसाए ले। अरे भैया। जा, तोहार शादी हो। ए भैया, हियाँ आवत बताई। ना, वो जमाना चला गया। चाहे जवन हो जाए। गदेलो, हियाँ आवत जा बताई। गदेलो। रुको, दरोगा साहब, रुको। रावण जहाँ रुका होई, रावण जहाँ लुकान होई, चला पहले हेरी, पहले घर में बताई। एका सारे के छोड़ब ना हम। गाँव बतावा, गाँव के मेहरारू के सार छेड़ दे सके। आराम से, आराम से, आराम। हाँ? ए, रावण को जहाँ देखा जाए, तुरंत बताओ जाए। अच्छा, इमदान लुकान में सार? अरे, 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 भाई, अरे, सार बताइए। लड़के। ए, रावण। रावणवा, सारे निकल जाओ, नहीं मारा 20 गोदा गाड़ी पे। रुक जा, रुक जा, शांत हो जा, जा। ये बतावा। अच्छा, यहाँ आओ। ये बतावा, रावण कैसे छेड़न खेत में? सही बताया। पता है। तोका ना पता बा? तोहरे गाँव के रावण है, रावण के धान काटत रहा, खेते में मेहरारू गए रहे काटे, रावण छेड़ दे, तोका पता नहीं ना? रावण भागे हैं जवन है, बतावा गाँव छोड़ के। अंकित यादव, हाय। हाय भाई, हाय। अंकित यादव भैया बताए दी, ई रावणवा सार। 343 आदमी जुड़ चुका है। ई रावणवा सार जौन है, छेड़ दे बाटे मेहरारू के। हम हेरत ही। लखनऊ से आदेश आए बाटे। हाँ? बतावा ला। अरे ससुर, अगर पकड़े होता तो हाथ पकड़े के चाहिए। बतावा, केहू ना देखे ससुर को, हाँ? करी हाँ पकड़ ले, छोड़ा मत। अभी देख सामने। चलो, चलो, चलो। बच्चे लोग तो आगे से दिखाओ। छोड़ा मत, हल्ला जिन मचा देना, रावणवा सार सुने भाग जाए। वीडियो शूटिंग होत है। हाँ, हो गया था साहब। ए लड़के, ए, वीडियो शूटिंग होता है, हम हम जात हई, लेकिन रावण भी नहीं बताए थे यार। रावण के मारा बीसन गोदा गाड़ी पे। उनकर बाप है समझाए जा तू। ए, दादा, वो दादा, जा। ठीक है, जात हई। जात ही भैया, जात ही। जा, जा, जा। हाँ? जा, जा। अरे का बात करो भैया, कहाँ कहाँ गड़दुल्ला आदमी आ जात है। यहाँ शूटिंग होत बा, गड़दुल्लीगिरी होत बा। ए, अरे यार, कैमरामैन को छोड़ दो इधर। बस दरोगा है। ए, दरोगा। तो बाबा काम से। हाँ। देखा था काम नहीं? अरे जा भाई। जाओ भैया। भैया, जाए तो दरोगा न भैया। दरोगा साहब तो हमसे बैठ जाते हैं। केहू के छोड़ब ना हम। हाँ? कहो, गाँव के मेहरारू छेड़ा, ऊपर से सीना जोरी करते हैं। वाह, बहन। ये छोड़कर मेहरारू है, बतावल भैया, रो बात पकड़ जावत बा। कहो भैया, यस बतावल। ये लड़के। कहो भैया, ये बतावा। जैसे पूछत ही रो बात है, उनकर बाप रो बात है, उनकर मेहरारू रो बात है। कितना बजे देखत है? 143। मेरे भाइयों, रावण छेड़खानी कइ देहेन, हम रावण के पकड़े ही आए हैं गली गली मोहल्ला। अब वो कहाँ लुकान हैं, हमका मालूम बा, यही घरे में लुकान हैं कतो, यही मड़ही में। 209। हेरा का दे लो। हेरो लोग, तुम लोग, हेरो। रावणवा। ए रावणवा, सारे जहाँ लुकान है, निकल आए। रावण! का बताई, कहाँ कहाँ हेरी सारे के। ये तो ऊपर से लखनऊ से जौन है एसडीएम, बताओ, एसडीएम का आदेश आएगा, चाहे जहाँ से पकड़ी, कहाँ से पकड़ी सारे के, पता न कहाँ लुकाए के बरबड़वा। शूटिंग करता है। कहाँ? वह रावण ना आई है, वह रावण ना आई है। 132। 209। दादाजी, देखा दादा, भाई सामने जा, सामने जा। 352। सामने जा। दादाजी, ये बतावा, आपके इलाके में ऐसे होए? अरे, इलाके में तो तोहार से एक मार दिए ने। नहीं देखा, हम दरोगा ही, रावण के धान कटत रहा। हाँ। रावण के धान कटत रहा, ओकर बाद उनकर धान काटे खातिर गाँव का ए लड़के, चार, हट। जानता? गाँव के चार छह मेहरारू गए रही हैं। अब ओमे सब मेहरारू खाना खाए चली गई, एक मेहरारू खाना लेके गई रही, खेते में बैठ खात रही। रावण नाय देखेन, छेड़ देन, बताओ, ऐस करे चाहिए उनका? नाय, नाय करे चाहे तो उनका हेरा है दूसरे। हेरा तो है रखला, हुआँ लखनऊ से एसडीएम साहब का आदेश आए बाटे। हाँ, तो चाहे जैसे पकड़े उनका। तो पकड़े नहीं जाए। घरे गए उनके, उनकर मेहरारू गरियावत बाटे। तो गरियावत उनकर बाप कहत बाटे, "हम ना जानी भैया।" तो सबही ही चाहिए। लेकिन हम के काम करबे, अगर रावण न मिली ना, उनके मेहरारू पकड़ ले चला जाबे। हाँ, ये तो सही से है यही। हाँ, जब पकड़ब तब खुदे यही जेल में। हाँ, तब अपने पकड़ उठी, वो नहीं ले गया। कहो बतावा, गाँव के राजा महाराजा हा तू, एकर मतलब ना ना तू जौन है केहू के बहन बेटी छेड़बा। नहीं, नहीं। तो खेल तो, तोसे थोड़ा बच पाई ही। वही हेरत ही ना। दरोगा पुलिस के थोड़ा बचा है। हम आज एक महीने से हेरत ही। सुनात है ससुरारी में जाके लुकान है नेवासा। हाँ, तो ही हेरा है। नहीं, एक लड़के बड़के हेरा है, तब ले गए, अब तब खुदे यही हेरा। अच्छा, रह जा, बतावत ही। अच्छा, यहाँ घर महन के काम, हाँ। हाँ, हाँ, हाँ। आओ बताई क्या रहो, आओ बताई। जा। रावण छोड़न ना तो का हम। यही हो, यही हो ससुरारी माई के। रह जा। रह जा, चुप्पे चुप्पे चली तब बताई। चुप्पे चुप्पे चली तब बताई। ए लड़के, बोआ है खेत। आराम से, आराम से, आराम से। हल्ला जिन मचाओ। चारों ओर से घेरो रावण के। घेरो। चाटता जवानी तेरा। भैया लोग, रावण यही लुकान है, रावण यही लुकान है, छेड़ के आए हैं, हाँ, गाँव मेहरारू के जौना छेड़ के आए हैं। ई रावण का ससुरार है। वैसे माने के पड़े, रावणवा सार जहाँ बियाह के ना भाई, ओकरे ससुरारी वाले बहुत धनवान हैं। अब दिखाई, और लेकिन सार गाँव के छोड़े बा, हम छोड़ब ना ओका सारे के। 346 आदमी देख रहे। गाँव के मेहरारू छेड़े बाटे सार, छोड़ब ना। नहीं, क्या बताई? ए रावण! रावण! कहाँ गए रावण? भैया, ये देखा। ए, ए, चुप रहा। शांत रहो। यहाँ ताला लगा बा। ताला लगा बा। इनके ससुराल में ताला लगा बा। अब सोच ले जा। लेकिन छोड़ब ना रावण का। कहाँ जाए सकत दरोगा साहब? देखा, हे सिपाही, ओका जवन आए सुना, यहाँ नजर रखे कोई। तबे रावणवा मिले ना, ना सार मिले ना। हाँ, हाँ। खिड़की के देखे के बाहर। आशीष भाई, ए। 543 आदमी। अरे कोई है? अरे कोई है घर में? रावणवा सार कहाँ लुकान बाटे? अरे कोई है? दरवाजा खोलो। दरवाजा टूटने वाला है। दरवाजा खोलो, इंस्पेक्टर साहब आए हैं। ओ रावण, साले ससुरारी मा लुकाने हा, निकल जाए नहीं, बहुत सोटा मारब तोका हम। रावण! ताला लग गई। ए रावण! ए, चुप रह जाना, सब पकड़ ले जाओ। कितने? 373। देखा रावण, चाहे जहाँ भागे, चाहे जहाँ लुकाए, चाहे जहाँ लुकाए, लेकिन लखनऊ से एसडीएम साहब का आदेश आइ बा। ओ ससुर बतावा, धाने, हाँ, धान कटवावत रहेन, मेहरारू के छेड़ देहन, करिहाँव पकड़ लेहन, सरवा उठाए के ऊपर चढ़ी बैठा मेहरारू के। कहो बतावा, केहू ना रहे करे के चाही? सही है दरोगा साहब। हाँ? हमारे 462 भाई लोग देख रहे हैं। भैया लोग, आप सबको प्रणाम। भैया बहुत प्यार दुलार देते हैं। हम आशीष पटेल, लेकिन रावण के हेरत ही, जब तक न मिले ना, इनका छोड़ब ना सारे के हम। हाँ, चाहे जहाँ लुकाए भाग के, कहाँ लुकाए सारा, छोड़ब ना हम रावणवा के। लड़के, तुम लोग यार यहाँ छोड़ब ना। देखा सार, एक सेकंड, एक सेकंड। हाँ? चलो, चलो। देख हम ना, हे, इधर रहो। चलो आगे। हाँ? ये रावणवा सार कहाँ भागा होई? ये हमका लागत बा वहीं का बा। कहाँ तोरे जैसे कहाँ का होई सार? ई जौने के छेड़े रहा, हाँ? वहीं और का भाई। जौने औरत के छेड़े रहा धान काटत। देखा, हम हर रोज एकरे गाँव में सारे का आवत है, हेरत ही। हाँ। एकरे घर, एकरे ससुरारी में, एकरे समधियाने, एकरे सढ़ुआने में छापा मारत ही। लेकिन सरवा, हाँ, आखिरकार कहाँ सार भागे के बाटे? ई गत कहाँ सार? ई आखिर गत गा, मतलब कहाँ के सार, कौने बिले में छुप गए सार? भैया, अगर आप सब देखे हो रावणवा सारे के, फोन करा हमरे लगे भैया। नंबर। फोन में सारे के। रावण ना मिला कहाँ? रावण ससुराल में ना आई यहाँ। ए लड़के, ए, सुबह जब मुझे फार्म पे नहीं बोल रहे हैं, कब से, चलो, चलो, बोलो। शूटिंग करते हैं यार उधर। जल्दी, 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 वाह, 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 वाह। कहाँ का बा? कहाँ का बा? वाह, वाह, वाह। कहाँ का बा? अरे, वाह, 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 वाह। ए! देखा? फिर तू आइ गे। देखा मैडम जी, हम आए ना बाटी। सही से बता दे, रावण कहाँ है भाई? ये भी सामने से। सामने जी, जी, जी। ये बतावा, सही से बता दे, रावण कहाँ गया? सही बताए तो हूँ मैडम। क्या बात है, बैठा था है? के बैठे? आ तो अरे, हम दरोगा साहब, हम रावण न होई। दरोगा है, दरोगा ऐसे कपड़ा पहिने। देखा मैडम जी, देखा तू हमका जौन है एकदम, लेकिन एक बात है मैडम जी, आप बहुत खूबसूरत हैं। ओका तो हम जानते ही है। यही नाते हमका बहुत तरस आवत ना है, पूरे दुनिया कहत है। अरे कहत, अरे हम कहित ना, ए, ए लड़किया गिर जावे। ए, ए, खबरदार, तक। सुना, हम तोहरे प्रतापगढ़ का दरोगा ही। तोहरे पति देव रावण मेहरारू के छेड़ देहन, लेकिन तोहरे चलते हमार प्रतापगढ़ में घर ही नहीं, नहीं। चाहे जहाँ हो, अरे कतौ से ते आई होबू? अयोध्या से आई है। अयोध्या से? और का, अयोध्या में हमार घर है। अच्छा ठीक है, चाहे जहाँ घर होई, लेकिन रावण मिले तो समझाए दो, हम बार बार घरे नहीं आउब, सीधा कह दो थाना में हाजिर हो जाएंगे। तू अब रावण के देखे नहीं है? अबे देखे ना, ये कोनो फोटो तो ऐसा बा? लंबा कहे ना, ऐसे तगड़ा के सावर सावर टोपी लगाए हुए। अच्छा, अरे लुकवा ले, इतना लुकवावत है रावण के। आ, फुल्ले तो बैठा। हम दरोगा है। अच्छा, तहार कहे के मतलब हम ही छेड़े का मेहरारू का? और का? अरे बाप रे बाप, उल्टा फनिया, उल्टा चोर कोतवाल के डांटे। कोतवाल ही बतावा, बतावा एक लंग लगावत ही जा। ठीक है रावण बहू, रावण के मेहरारू। ठीक है, कहे ले जितना कहे खो तो का। लेकिन हम बतावा, ये दरोगा बन के पहिने हैं फटा कपड़ा। अरे भैया, का करे जल्दी जल्दी में? जौन है नया कैसे तू दरोगा, कैसे नौकरी मिल गई, कैसे दरोगा बन गए तू? अरे दरोगा, अरे दरोगा बन गए, का बताई हमार जौन फटा है कपड़ा उपड़ा, चप्पल पहन के आई है। अरे तो अब जल्दबाजी में दौड़ पड़े हुआ से। कहो भाई, कितना भाई देखत हैं? 457। मेरे मित्रों, आप लोग जितने भी वीडियो देख रहे हैं, आप सभी का स्वागत है हमारे सब इनका भी देख, एक कपड़ा पहुँचाओ, इनकर कपड़ा उपड़ा फटा। नहीं, नहीं, कपड़ा ना है सेठ, ना है। हम कुल मिलाए के हम ई चाहित है कि भैया धान कटत रहा। आज जितना कपड़ा पहन के वीडियो बनावत है, सब में इनकर कपड़ा फटा है, कतौ चड्डी फाट गया, कतौ लोवर। ए रावण के मेहरारू, ए, अरे कहाँ चलू? हाँ, भागा, भागा, चाहे जहाँ भागा। कहो, बतावा, ये आवा। भैया, यहाँ पे सब बतावा। रावण जौन आए खेत में धान कटवावत रहे, चार छठ मेहरारू धान काटत रहे। अभी बतावा, रावण काहे छेड़े हैं? वही हेरत है गाँव में। और देखात ना है कहाँ गए। और लखनऊ से हमका आदेश मिला था एसडीएम का। ए लड़की। 24 घंटा में रावण का हमका पकड़े क्या? हाँ? अरे लाइव चलता है वीडियो, हजारों लाखों आदमी देखत है। अब यार। ए रावण के मेहरारू, कहाँ चलू? पकड़ो यार। ए रावण के मेहरारू। कहाँ जात? ए भैया, ए, का हो? का बा? रावण कहाँ गए? हमार रावण भैया। अरे निरहू बन के टहरा क्या? रावण कहाँ लुकाया उनका? अरे, तू रावण के बाप है ना? ये लड़कियाँ। नहीं, ये तो निरहू बाप है। देखा भैया, तू बाटे भैया का? ठाकुर को धान कटावे के वही ठेका ली नहीं, जाते कटवावे। अच्छा, तू तब छेड़ दे कोनो मेहरारू का? का? हाँ? ये क्या बे? अरे, इसे तहार बेटवा छोड़ के भागा बा, उसे तो प्रतापगढ़ में तो मतलब तू दरोगा है, तो एकर मतलब थोड़ा हुआ है। अरे, दरोगा है, पढ़ लिख के पास भाई। तब ए, घूसखोर दरोगा है। आओ भैया, भाग जाओ। हाँ। ठीक है भैया, अच्छा, ठीक है भैया, जा, जा, जा। भाई, तोरे मुँह ना लागे भैया, भैया, तोरे मुँह ना लागे। जानत ही, तहार बाप विधायक है। हर्षित भाई। भैया विधायक है, बाबू विधायक है, जानत ही। हर्षित एफएफ किंग, नाइस। भैया देख ला, यही, या रावण के मेहरारू, वो जाती है लकलकाए के। हाँ, अभी बतावा जा, खेते में धान कटत रहा, तो रावण ससुर बतावा, मेहरारू छेड़ के भागा है। हमका लखनऊ से आदेश और धंधा पकड़े क्या? 523 आदमी देख रहे हैं, जल्दी जल्दी। बतावा ना। तू यार, इस वक्त हमारे इतने भाई देख रहे हैं, आप सभी का स्वागत है हमारे झटका फटका लाइव में, आप सभी का हार्दिक बधाई। और भैया दिवाली की भैया एक्स्ट्रा बधाई है, भैया दिवाली की एक्स्ट्रा बधाई। अरे नहीं, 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 हम फालतू लोगन ना पकड़बे। लेकिन हाँ, अगर रावण जहाँ मिले बताई दे जाओ, एका जान लो, हम छोड़ब ना रावण के। कहो बतावा, यहाँ देखे निरहू रंग जा दिखाई दे, निरहू जाके दिखाई दे, वो हम सबको दिखाई दे। वीडियो शूटिंग चल रहा है। ए, रौनक किया। का? ससुरारी जाता है। ए। कहो बतावा, निरहू बन बन टहरत हन पूरा गांव में। बतावा, रावण ससुर भगा हाँ छेड़ के। छोड़ब ना। अरे बाहर शूटिंग करते हैं यार, तू बाहर ही भागत है। अच्छा, सुन। हाँ? एनसीसी से कुछ वार्तालाप कर लेते हैं। ठीक है, पकड़ ले बुढ़ऊ का। लेकिन जवन किहे यहाँ रावण, तो बहुत गलत किहे हैं। तोरे सब की लागत रावण है जवन, तू सब ना बतावत हो, कहाँ लुकाना है? आप उनका निकलवा लो। या फोटो ये खींच निकलवा। हाँ, हाँ, फोटो। फोटो भेजवा दे। फोटो निकाल के जवन है। ये खुद पता लग जाए। हाँ, व्हाट्सएप, इंस्टाग्राम, यूट्यूब कुल भी भेजब। हाँ। जितना सोशल मीडिया है, बिना पकड़े ठीक ना है ना उनका। कहो, ये काम करता है रावण। पहले करता पैसा। कहो, इस करे के चाही? कितना भीड़ जुड़ा है? 206। अभी 506 थे, लेकिन अभी 206 हो गया। आशीष भाई, 3000 डाकत हो गई। नहीं, अरे, कहूँ 20,000 कर। हाँ, चलो फिर। वाह, दिखाता है, वाह, जाता है, वाह। कहाँ जा रहे हो? वाह, जा, वाह, जा। यहाँ शूटिंग का बात चल रहा है थोड़ा, और इधर रावण आकर, रावण। का हो? ए निरहू भैया, ए निरहू भैया। का भैया? दरोगा है। का बा? दरोगा। अरे सनका का बा? सनका का, का रे, 1000 मनई देखत है। हाय, कह दो, आ रही है। हेलो दोस्तों। मेरे दोस्तों, भरोखन मस्ती कॉमेडी। अरे भैया। भैया सपोर्ट करत जाया। भारतीय पेंटर दादा, भारतीय पेंटर। पट्टी। पट्टी। भैया एकदम महत्वपूर्ण कलाकार और भरोखन मस्ती। के हंसत है यार, के हंसत ना के? तू तो फालतू हंसत है, दांत चियार के कहानी का बना आदमी है, हमरा कुछ समझ ना आवत, फालतू वाला काम करते हैं। अच्छा ठीक है, ठीक है। तो अगर रावण देखाए तो भैया, हाँ। हाँ भैया, वही है, वो हरा हेरा भैया। हम रावण हेरत है, हेरत है। वो हरा अगर हेरा। मिल जाए ससुर का तो 12-20 और फट्टा। वो धान कटावे के बाद ठेका नहीं लेने। अरे निरहू, रावण तोहार दोस्त रहे ना, कहाँ गए रावण? अरे भैया, वाह, देखा था जौन मेहरारू खड़ी है, हाँ? वही धान काटत हैं। वो तो सार छेड़ के भाग। वहीं चला जा, तो कहीं नहीं जाओ। भैया, तोसे डर लागत बाटे? ध्यान से। हम बता रहे, हाँ। यहीं चला जा, हाँ। जहाँ बैठे वहीं आ रहा था। मतलब जाए, हमहू छेड़ दी का लागत है? है रावण। अगर पड़े हो, चला पड़। अच्छा, वहीं बैठे हैं का? हाँ, हाँ। सही में? हाँ। अगर ना मिली तब? जा। निरहू भैया। ना मिली इतने, नुकरून ठेल दे खूंटा। अरे, हमारे अरे, अरे, इनके, इनके यार, तोरे ना भैया, तोरे। अरे, हम दरोगा है राजू प्रतापगढ़ का, हमरा ठेल देबा का तू? अरे, अरे, इनके, इनके। ए। हाँ। अरे, इनके, इनके। ए, भारती दादा, भारती दादा, भारती दादा, यहाँ आओ। भैया, हमरे भारती दादा आज भैया को रोल नहीं करता है, सही बताया। भैया, हमार निरहू वहाँ से घुरहू बना है। भैया, हमार बेटवा ससुरारी जात बा, वो प्रेस करता है, हम तैयार भर है, हमार बेटवा ना जाए देहेस। जी। ये पे वीडियो अच्छा, ये बतावा, हाँ। अच्छा, सुनो पहले। कौन लड़की पटाया? देखा भाई, बुढ़ाई दाएं कुछ ना, अब तबेला हमार अरे, देखा, देखा, जो देखा, हमार तबेला डाउन हो चुका है। हाँ, अब ओमे कुछ नहीं। अच्छा, मसाला खत्म है? मसाला खत्म है। झूठ बोलता है। कौन कहता है ये बुढ़े साले इश्क, हाँ, इश्क नहीं करते हैं। ये साले इश्क करते हैं पर कोई शक नहीं करते। क्या है भैया? देख के बोलो। तबीयत लटियत खड़ी है। अरे घंटा लटका के टहरा था 4-4 किलो। चलो, चलो भैया। तो भैया वीडियो में बने रहो। ए भैया, यहीं आओ, यहीं आओ। चलो। अब हमार साइकिल वाला कहाँ है? तो देख, 1000 आदमी देखत नहीं यार, 1000। तू सीधे इनका सीन लड़ा, उनका ध्यान दे जरा। ए, तो धन का तक कह रहा था, अरे। हाँ? धन के अब सामने दिखाओ। बहुत हेरे ना मिला। देखा, टोपी सहित दिखा दे। टोपी सहित जी दिखाए पूरा। हाँ? टोपी सहित पूरा दिखाए। हाँ, दिखा दो। 428 आदमी देखत है। बहुत हेरे ना मिला तहाँ रावण। कहाँ सारे खेरी? शूटिंग होता है, निरहो घुरहो सब शूटिंग करत हैं। तू अकेले ही है। लेकिन एक सारे के बताओ यार, हमको ऊपर से आदेश है बाटे। हम का करी, कहाँ से हेरी सारे के? कहाँ से पकड़ी सारे के? हाँ? आदेश का पालन करो आप, चाहे जहाँ से ढूंढ के अरे लाओ। भैया, हेरत हेरत हम पगला ही जाते। ये तो साला पुलिस की नौकरी इतना घटिया बा कि साला एकदम हिजड़ा के नौकरी है पूरा। धान पीटे मार हिजड़ा के नौकरी। कौनो मुलजिम के पीछे पड़ गया, जब तक ना पकड़ पावा, तब तक ऊपर से जौन है गाड़ी में बत्ती लगाए रहा। पीटे भी नहीं, तुझे गोड़त है। दादा का बोलता है? तो का ना है? ए, गदेलो, केहू बदमाशी करे जिन जाए, यहाँ ना सब पकड़ ले जाबे। अच्छा, जहाँ छुपा हो रावण, ओका बताइ दे। रावण हम देखा थी, तू ही ना आता। हम रावण ही? हाँ। हियाँ आओ पहले, हियाँ आओ, हियाँ लगे आओ। हम रावण ही? हाँ। हम तो दरोगा ही। हाँ। रेड़वा ना बनता। रेड़वा ना बनता। रावण ना बनित हम। कपड़ा कहाँ पे है? वो कपड़ा सुना पहले। दिवाली आवत बा ना? हाँ। ये जौन पटाखा लेहे आए, देख ले जा। गदेला देखत है, पटाखा लेके टहरत है। अरे होशियारी से दगावत जाए ना, आँख फाँख फोड़ ला। हाँ, वो एक केस बने। आ दिवाली बाद रोज सुबेरे जौन अखबार में निकलत है, कतौ केहू के आँख फूटा, केहू के हाथ टूटा, हाँ, केहू के दाँत टूटा, केहू घरे जलिए। बहुत सावधानी से भैया पटाखा जला, पटाखा दगावत जाए। एक बार लगा, एक बार दगाई दी थी। हाँ? एक बार लगा, दगाई। हाँ, हाँ, दगावा जा, ले आओ। पर माचिस ये दा। माचिस ना है, हम रावण को छोड़म ना। हे भैया, हे। लागत बा हूँ ससुरारी में। आवा देखाई, आवा। अरे यार, जहाँ पे शूटिंग कर रहे हैं, वहीं पे आप मत जाओ। ये हल्ला मत मचाओ। हल्ला मत मचाओ आप लोग। हल्ला मत मचाओ। कितना भाई जुड़ा है? 378 भाई लोग जुड़े हैं। शूटिंग होत बा यार बाहर। रुको, रुको, रुको। रवणवा सार ही लुकान बाटे। अब की का पकड़ लेबे, अल्लाह मारे वहीं गोदे गोदा सटा सट, सटा सट, सटा सट। तू बोलबा, फटाफट, फटाफट, फटाफट। 530 आदमी जुड़ चुके हैं। हाँ? 530 आदमी। भैया लोग, हम रावण के हेरत ही, पकड़त ही, वो जौन है छेड़ के भागा। ये भाई, 1 मिनट ऐसे कैमरा पकड़ा, हम तुरंत पानी पी के आएंगे। गिराया जिन ना, ऐसे इनका दिखावत रहा बस। चले जा मुर्गी फार्म का। हाँ? मुर्गी फार्म का। कह दिया, "क्या लाइसेंस है यहाँ पे? दिखाओ।" मुर्गी खोलना कहते हैं, यहाँ 50 मीटर पीछे बनवाना था, घर के सामने क्यों बनाया? भाई, पानी दे। ए, यहाँ, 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 यहाँ। वहाँ गए रहा, रावणवा रहा का? हाँ। कहाँ रहा? का करत रहा? वीडियो बनावत है। रावण वीडियो बनावत है? अच्छा, सही से बताया, देख क्या है ना? बताई, लड़की छेड़ता है। लड़की छेड़त बा? हाँ। रावणवा लड़की छेड़त बा? हाँ। कहूँ अपने घरे सार छेड़ के भागा बाटे, हियाँ ससुराल में छेड़त बा? हाँ, आवा छेड़े। अच्छा? रह जा, रह जा, चलते, रह जा, चलते। हाँ, चला, अभी कहाँ गए? हियाँ है, हम घरा में हवा है। घर में रुक जा। हाँ, घरे से नहीं है बाकी। आराम से, आराम से। बस, रुको, रुको, दिखा रहा। कहाँ बा सार? तो छोड़। हटा। ही, इनका तो पता है, दिखा। ए, एक काम करी, मुँह दिखावा, मुँह दिखावा। ऐसे चढ़ी खिड़की पे। सुना, उ सार घरे में लुकान बाटे। तो चढ़ी क्या खिड़की? हम चली? कहाँ बा? यहाँ निरहू घुरहू का शूटिंग चल रहा है थोड़ा। भाई। 600, 600, 600। पता नहीं कि ये है उर्दू में लिखे थे, उर्दू में। ये रावण जवन है, ये रावण जवन है, जानते हैं, यही ससुरारी में बाटे ना। आओ पीछे चलिए, पीछे, पीछे चलिए, पीछे। लड़के, अब तो सर निकल रही है, अब पीछे पीछे जिन आवा। ए, जाओ, वहीं देखा, वहीं देखा। ए, सब तो जा, सब क्यों है? दरोगा साहब, जाए ना, लड़कियों को भगा देता, बड़ा परेशान करता है। बाहर जा, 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 बाहर जा, देखे जा तो सब। ये नहीं हो पाछे, पाछे नहीं हो, जा, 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 बाहर जा, बाहर जा, बाहर जा। भैया लोग बहुत हेरत है, बहुत परेशान है। लखनऊ से आदेश बाटे भैया, एसडीएम का आदेश है रावण के पकड़े के। रावण जौन है गाँव में मेहरारू के जौन है छेड़ के भगा है, छेड़ का सीधा कहे थे, अंत रावण बलात्कार कइ देहेन। रावण मेहरारू के बलात्कार कइ देहेन। राते भैया देखा बहुत बड़ी केस लदिया है भैया, बलात्कारी केस फंस, हाँ, बलात्कारी केस में जौन है फंसा है रावण। कहाँ कहाँ ढूंढी भैया, हर जगह ढूंढत ही, गली मोहल्ला जंगल मंगल सब छान ले गई। अब सुनत ही फिर ससुरारी में आए ना, वो देखो। चले जीजा, ए जीजा, बैठा भाई, जाई लाली ओली लगाई ली, करवाई तब चली। आई बैठा ही, आवत है ले। अच्छा, जा तो। हाँ, लेके आवत। जा। मस्त हमार सड़ुआइन है। एका समझ ले भैया। ए जीजा, ला लालिया लगाओ बे, कहाँ? कौन लाली लगवावती है वो? ज्यादा बात नहीं। हाँ, हाँ, वो काम तो है। ये मेहरारू कह के आगे करा, सब सड़ुआइन आ गई है। और का, चलो, चलो, चला। करा, तुमने पीछे लगा दे। ए बार के लगावत रहा। ए लगा कर दे। पेंटर भारती कैमरामैन। बोला, बोला। बहुत अच्छी लागत है। हाँ, जल्दी लिपस्टिक लगाऊं तो। आशीष भाई, 615। ए जीजा, का बड़बड़ात है? अब कुछ ना, वैसे कहत रहे कुछ ऐसे है का, बहुत सुंदर है, बहुत नीक है, का, इतनी सुंदर। और तो फंसाया का, सीधे चाट चाट करे है। नहीं। हमका तो लागत है। सुंदर है, का तो दूसरे काम का है। चल, चल। चल, चल। हाँ। ललिया लगाई ली। ललिया? और का? लगाई। तू लगाओ का? ना, ना, ललिया लगाई दे अगर का। चला, चला, हम लगाई ली, चला। आई। तोरे चार आँखी जाए तो कमाई जन दिखाबो नहीं करे। ना, ललिया लगाई दे। नहीं, हम लगाई ली, चला। अरे, कहाँ लगाई दे? कहा कहीं आज रुका भियान, चला, रुकता हूँ नहीं है। अच्छा। पनिया नहीं पिए। रुक, रुक जाए, लेकिन तुम्हारी दीदी जाए, यही गड़बड़ाई जाए। तब का बा दीदी आई? अब चल, चल, चल। बस। बस। वही सीन समाप्त हो सीन। अबे नहीं। सब छिनारी गोड़ हाथ धोई के पाई गया। गोड़ हाथ ना आए, देखा, हम रावण खेलत है, तू रावण लुकवाए हो। उनकर मेहरारू हो, ये जानते हो? जात दिखाई, दिखाई। हम हेरत है, ओका बताए से कहाँ लुकवाए बाटू रावण का? ई का हुआ इतना बड़ा खारा? हम रावण ही। और के? देखा उतार के देखा, देखा। बैठा के चल पा। हम रावण ना भाई। चला फिर। चला, दिखाई दे। अबे, तो घूमे ही जाइए, बना। जैसे इनका घुमावे लिया गया बा, तब एक जने बहे तो लड़के मिल गए, तो वो थोड़ी देर लूट गई है ना, तू उनका छुए नहीं देते। भैया लोग, भैया देखे, मैडम, बहुत कलाकार हैं। जाके दूसरे को बताए। हे ड्राइवर बाबू, तोहर गला से धक्का मारा करे, वाह, वाह, वाह। ना, दादा, क्या बात। चल। मगर वो रोल कैमरामैन। इनका तो करवाई दी। ऐसी, ऐसी। हाँ, सड़वाइनी का से छेड़िए, करिए, तू छुए दिन दे। आशीष कहिए। हम राम ऐसे ना। ये तो हमारे आगे नहीं है। टोपी उतार। अबे दू लड़की को मतारी और लावत है। पेपर कह दिया ना। अबे दू लड़की मतारी और उठा के लावत है। हाँ? हाँ, काकिन बैठे। ये तो हमारे। आओ, आओ, आओ। हाँ, सीन कैसे है? अरे, तो सीधे साइकिल बैठा, देखा, बस। हाँ, तो चला, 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 चला। हाँ, हाली, हाली, चला, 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 हाली, चला। चल जा भैया, भागत है, रावण के मेहरारू है या रावण के बाप है, रावण के दोस्त है। भैया, चला, ये लागे हाँ, जा भाई। पकड़े बाटी अब। ये लड़के धनवा का कचरत है? फेंक दे लो। भैया, गांव बहुत भीड़ हो चुकी है। तो कितना भैया व्यक्ति देखा था? बड़े भाई, कितना? चला बताओ फिर। छोड़ो अपना। कैमरामैन, जल्दी चलो। ए भाई, चलो, जल्दी, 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 जल्दी। रावण भाग न पावन। साइकिल बैठावा ना, थोड़ी दूर दिखाई दे, ओकर बाद सीधे घरे दिखा दे। बैठा, गिराई दे यार, सही से। नहीं, सड़ुआइन तोहार बैठी रहे, तू पैदल ले चल। तब ठेल दे भाई, पैदल ही ठेल दे भाई। अरे, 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 अरे। चली? निरहू भैया। क्या बताई, रुका। निरहू भैया, 3000 हमारी लाइव देखा था। का भैया? 3000, बहुत बहुत धन्यवाद। आप सब देवी देवता भैया, भरोखन मस्ती कॉमेडी। भरोखन मस्ती कॉमेडी भैया, भारती पेंटर पट्टी। भारती पेंटर कॉमेडी, ये तो भैया। हाँ, लेकिन सुनो आप, आज हम दरोगा ही, आज छोड़म ना। सुकेश धमाल कॉमेडी। भैया, या हमरे संतोष भैया हैं, इनकर हम प्रणाम करब। पैर रखे, बहुत सीधा मनई। अरे, तो पकड़े कहाँ, पकड़त कहाँ है? अरे, तो का घंटो उचारा था, का कर बतावा था? और मैडम जी, मैडम, देखा, आपका किरदार बहुत बढ़िया है, लेकिन एक कमी है, बहुत बढ़िया। तू रावण के मेहरारू हो। चलावत है साइकिल, हम चलते ही बैठे। ठीक है, तू बैठा, चाहे आगे बैठा, चाहे पाछे बैठा। चुम्मा मांगे रे, साइकिलिया पे बैठा के चुम्मा मांगे रे। अब दोस्तों बताओ, ये ना पुलिस है कि कलाकार है? अच्छा, ठीक है, ठीक है। ए भैया, सीन चालू करो, सीन चालू करो। चलो। सीन चालू करो। बच्चे लोग। लिया कहीं चाहिए? हाँ। हाँ, लिया क्या बा? हाँ, उधर से लेके। हाँ, लिया क्या बढ़िया से। रच के, मतलब एकदम प्रफुल्लित चेहरा से, एकदम मस्त, मतलब। मेरे दोस्तों, यहाँ पर लाइव शूटिंग हो रहा है। रेडी? हाँ। कितना दूरी पैदल चलबा जीजा? अब का करी, पैदल ए, साइकिल सही है? और का? ये का बान है? बस यार। लागत है तो साइकिल टूटा बा। इधर से बहु करा जाए। हैं? हम तो साइकिल देखे ना। अरे यार, बहाली सीन करावा राज, काहे हंसा? काहे आप लोग हंस देते हो यार? नहीं तो ये किरदार अब चला बैठू। 5-8 हजार आदमी तोका देखत है, डायरेक्ट कैसे रोल करता हूँ तू। चला। चला, चला। चला बैठू ना। खड़ा जब काहे बैठी, कैसे खड़े करे, यही तबे बैठबू। बहुत ज्यादा ही काम है। रेडी। चला, बैठा। बैठा। गिराऊ बस ना भाई। ना गिराऊ, ना काहे गिराऊ? चला। एक से बढ़ के एक निकाल ला। अगवा देखा ना भाई, एक बार बता रही यार हम। ए जीजा, हाँ। चाहे तो साइकिल के नहीं चलाए बहुत का है। चल, चलाए ले, लेकिन तोका देखत तो चलत ही नहीं है। हमारे भी दिन देखा ना, अगर गाड़ी यहाँ ठोक दे तो कहीं तुम रह जाए। ए बच्चे। कट करे यार, लड़के हैं यार, बिचुआ में काव टहरत रहत हैं। अरे निरहू हो, तोहर गजब का मुरैया। निरहू हो, तोहर गजब का मुरैया। कितने कुंवार खाके लोग, अरे वाह निरहू भैया। काहे भैया, हमारे बेटौनक नौनक होवत है। भैया, डंकल बेटवा है मार। यार, बेटवा रावण है, लुकवाए यार, छेड़खानी के भगा है गाँव के मेहरारू का। नहीं, जो निरहू कहा था भैया, डंकल बेटवा है मार। अरे, निरहू के तो हमहू फैन है भैया, निरहू। आई, यहाँ वीडियो में इनकर नाम जौन है, डंकल है, डंकल। कलुआ, अच्छा, यही तरह कलुआ घरे छापा मार रहा है ना? अरे, कलुआ ने कलुआ के घरे पकड़ा एक मिनट, एक मिनट, निरहू। एक मिनट। साया मा झट से लुकाए गइला निरहू। साया एक मिनट। सुकेश धमाल कॉमेडी का था, अरे टीम वालों भाई, थोड़ा हमको भी बुला लो। कौन है भाई? अरे सुकेश भैया। कलुआ के घरे पकड़ाई गइला निरहू। साया मा झट से लुकाई गइला निरहू। साया मा केहू मारे लाते मुक्का, केहू मारे ठूसा। हम कमरान के बनाए दे भूसा। पुलिस वाले वर्दी वाला मिल जाए। हाँ, वर्दी वाला, वर्दी वाला गुंडा, वर्दी वाला दुल्हा। के का गिराई? अब टोपिया उतार ले, अब अरे बैठ। हे भाई, हे, हे, अब सीन सामने से चलाओ ना कर सब। ए लड़कियों, अब आज सबसे मत दिखाओ। अच्छा, सबको बोला, चला, आओ, सब यार, ये सबको पावे। ओके, ओके, ओके। पावे, दौड़े, दौड़े। ओके, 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 समझ। अरे, ओके, ओके, ओके। अरे यार, हम बताए। सामने चलाओ, सामने। हाँ, भौजी सड़ुआइन लेके आई गए, इसके है। भैया, सड़ुआइन लेके आई गए। अबे जान लगा, आपको पीछे से ज्यादा कितना वेट चल रहा है। नहीं, अबे रहा लड़कियों, अबे थोड़ी देर बाद। चल। आवा। आवा, पहुँच गए सड़ुआइन। पहुँच गए? आवा, अरे, पहुँच ये घर आवो। भूल गए का? हम एक तो जाए आए ना रे, हमार छोटकई बहिन ये आई रही। चलो। भूल गए, चला, चला। चल। चल। का जीजा, तोरे किए केहू नहीं है का? अरे, सब बात है, तो केहू नहीं है? केहू नहीं है? ओके, धर के चापे हम कुछ दूरी जैसे। लत लगा ना जाए पे होता रोल का। ये हमके दुल्ही चाही अंग्रेजी स्टाइल वाली ना, स्टाइल वाली ना। कैमरामैन भाई, थोड़ा साइड। स्टाइल वाली ना। एकदम लपकौआ, अरे एकदम लपकौआ, चपकौआ, मोबाइल वाली ना। ए हमके दुल्ही चाही अंग्रेजी स्टाइल वाली ना। भैया देखा, बताओ कैसे है ना दुल्हन? चली। लाइव जो ना हजारों लाखों आदमी देखत है। चली। भैया लोग सपोर्ट कर रहा भैया का। चेहरे पे मुस्कान ना आवे। चली। सड़ुआइन है, सड़ुआइन बिना रोल का। वहाँ से मस्त मिले तब लेकिन करी ने। हाँ। चलो सड़ुआइन तो घुमा जाए। चली। चली। रेडी। चली। चला। आओ, चला, टहल घूम आई। चला घूम आए। अब देखा। अरे, कहाँ निरहू भैया, कहाँ लिया के जाते हो? हाँ, वो सही है, तभी देखा, हम दरोगा रहित भैया, ये देखभाल के रहित है। केहू छेड़े ना पावे, केहू टाका भिड़ा ना पावे, नहीं भैया, बहुत पेलू पंडा है नहीं है। कट गया, हियाँ, हियाँ तक निकला ना। आए बा, ओमे की कट गया है। आशीष भाई। अरे हम तो तेरे आशिक हैं सदियों पुराने, चाहे तू माने चाहे ना माने। कैसे लग रहा है मेरे मित्रों, आप लोग कमेंट करके बताएं भाई। क्या आप बहुत सपोर्ट करते हैं, इसके लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। दिवाली की हार्दिक शुभकामनाएं, ढेर सारी बधाइयाँ मेरे मित्रों। आर्यन। वो तो घंटा का जनी का मुंह मुंह करत है। चला अब। तू वहीं यहाँ लकड़ी पकड़ी पर रहा। का सड़ुआइन काढ़े रही हैं। और का? हाँ? लकड़ी तो वाला तख्ता बाहर है थे। अब काढ़े नहीं और का? हाँ। का मुकुट काढ़े बनता सड़ुआइन रही रे। सड़ुआइन कहाँ काढ़े? अरे बाबू सामने काढ़े रही। नहीं, ना काढ़े। ई रोल अब चला गवा, ई रोल। ना, का है? चला यार, ना काढ़ी, काढ़ी, ना काढ़ी। बुढ़वा मलाई चाटे, बुढ़िया चाटे लपसी। बुढ़वा मलाई, बुढ़वा सार मलाई चाटे, बुढ़िया चाटे लपसी। चला। चली? कितना भैया? 136। चली? अच्छा, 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 अच्छा। ए, शायद केहू बोला जिन जाए ना, आज भगाए उठ भाग। ए भैया, आ भैया, आ। अरे यार, उधर ही कैमरा। अरे, कुछ बोल, भाग जा। अरे, कुछ ए, बोल, सबके भाग जाओ। हट जा, हट जा। चालू करो। रेडी। रेडी, आओ। ए जीजा। हाँ। रुका रहा, रख के बाबू से मिल ले, तब चली। जा, जा मिल ले, देख, हाँ, जा, जा। का हुड़ा, हुड़ा। का बाबू? बाला जी। खुश रहा। और का करता है? का करता है, यही तख्ता बारह क्या है, लकड़ी तोड़त रहे। अम्मा, अम्मा ना आई है? अरे कहाँ है, गई यहाँ, खेते होते गई यहाँ। अरे जीजा, कर चला खेतवा तो दिखाई ले, टहराई ले। वो जात है। अरे ठीक है, हाँ? जा घूम ही आवा। अरे ठीक है बाबू, वो हमसे तो नाराज तो नहीं है। नहीं, हम का करी नाराज? हाँ, ठीक है। कई रोज बाद आई है बेटवा। तुरंत ही क्या है? अब आई यहाँ से हमको मिला वही। अब कहिए नहीं, कहीं मिले कि जवन कहाँ गए मेहरारुआ? ओ, बीमार। दीदी रहे नहीं, कहीं की आई है, बिट्टी की आई जगह नहीं का। कट करा, कट करा। हम कहा था कि बोलू तू अतरा में घुसुरा चला हम कहा, हम जैसे कहा, हाँ ना, तो हाँ, हाँ। हम बहाना मारे, बीमार। चलिए। अरे, अरे, अरे। चलो। रेडी। तू मेहरारुआ काहे ना ले आई है? अरे, बीमार है, नहीं, ना, ये सुई दवाई होता अच्छा, है। सड़ुआइन के ले आई है? हाँ। हाँ? आई, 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 हमें का देखे खुश होता ही। हाँ? हाँ? हमारा दुल्हन ना आई, आई, अब इनका ले आई चाहिए है तू? हम का आई है तो उन्होंने ताकि जो जुड़वावत है। कमवा पूरा करिए। हाँ? कमवा पूरा करिए। वो कमवा पूरा करी? अरे सारे, जा सारे, जहाँ जा तू जा, कहाँ लिया जाते का तू का? जा सही, हम कहे बाबू खेतवा तो दिखाई दे। ए जीजा। अब बाजारे जाए तो टहराई ले जाए। हाँ, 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 सारे, जा घूमे जाओ, जा, थोड़ा पैसा जा। दे दे तो चाउर रख कराना पड़ जा। पैसा, ये गाड़ के धरे ही पैसा। चल जा जीजा। जैसे तू आ सियारे से मुँह, तो वैसे मेरे बापा को सियारे से मुँह हुआ है। आ यही देखावे, काल काल के गुर्गी अपना कनी का समझती हैं। आ यहाँ बतावा, मेहरारू तो ना आई होए, ए लबलबाई चली होई है, ए बक्की लबलबाई होई है। बतावा, हमार पतोह ना आई, ए चली यहाँ लबलबाई के, ए काउ करी है, हमरे बेटो के मरी हो खराब कर दी। 1042। 56। जा सरऊ, जा घुमावा, जा सड़ुआइन पाए है सारे घुमावा। आजकल के लड़कन का काव को है, हमरे तो समझ में ना आवा। हमका जवन करे का है, कर। चला, जा कर। सारे। कर, कर। हाँ, जा भैया। अब कहाँ सीन है? अब सीन है, हमका लिया कि वो खेत वो दिखावा। अरे अंगने में बाबा, दुआरे पे माँ। चला, ओका सीन ये कैसे केकर है? आई गोरी हम अब इनका तोहरे उहे घरे दिखावा, माँ। हमार खेत पुदीना झुरवा दबा बोली। इतना धानी है, इतना ऊखी है। लंबा ज्यादा सीन जिन ही खेत वोत वाला दिखाओ, जब खेते कहे गए हैं, तो खेते के समझ दिखावत है, उहु में अरे यार, यहीं क्या से मिलवा देना। हाँ, हाँ, जेकर entry। अब ए, कजरा रे, ए, कजरा रे, तेरे कारे, कारे नैना। ये कुल सीन ये भाई, यहीं क्या, ये। मेरा चैन वैन सब उजड़ा। टाटा, टाटा, टा, जालिम नजर हटा ले। टाटा, टाटा, टा, हे बर्बाद हो रहे हैं जी, बर्बाद हो रहे हैं जी, मेरे अपने शहर वाले, मेरा चैन वैन सब उजड़ा। कौन है भाई? अबे ना घर वो लाइन खड़े करे बताई। टूट गया। ये देखो बा, कटा हुआ धान, धान देखा हुआ। टोपी हटावा रखे। ए भैया, टोपी हमें ले जा। डंडा धर दे, डंडा। हटावा, डंडा। डंडा हटावा। फेंका, फेंका। टोपी गदरे ले। ए, का बात है? धान में देखाऊ बने। हाँ, कुल दिखाई दिया ना। तो का देखाइए, कमार ये खेत है, वो खेत है, चला, बनाओ, 4024 आदमी। इतना करत रहे। तब ये गाँव के छीने रहे, सब लाइन देख लेते हैं, तब चक्कर लगावे लागत। भैया, हमार का सीन है? हमार का सीन? तू ये हरे चल गया, तब वो देखबे। चल, हम बताओ। इनका देखबे। अच्छा, मतलब मछली उछली करा? हाँ, हाँ। मतलब ये सड़ुआइन अपन लिया के आई, हम घुमावे जात हैं। अच्छा। तो डगरी मिल गया है। अच्छा। ना? अब इनका जवन कहबे, ये दूर करी कि मेरे सड़ुआइन, तू तो बहुत दाता जाता, तो का आनर बानर कुल बनई है। छेड़ दिया रे, छेड़ दिया रे, छेड़ दिया रे। जब तोका ये मार मूर के भगाई देई है ना, हाँ। तो तू हमरे भाई के बताओ। लड़का सब पीछे से बड़ा है। उनके तू बहुत जबरदस्त मार। लड़का पीछे पेंटर, जा। पेंटर, ए पेंटर, लड़का पीछे हो जा। पेंटर, पहले लड़कन भगावा। हो जा। ए, चलो, हटो जा। ए, टोपिया, टोपिया ले रहा है। लड़के बाहर जा। जब हम कहबे तब सब लड़के जीजा के, तू लोग काहे मुझे पसंद सैया मैं लुट गई कोठरिया में जाई के, राजा रस लूटियो रे। ए संतोष। रसगुल्ला खियाई के, राजा रस लूट लियो रे। लागत है एकदम छिनरा ही है। ए, छिनरा है, छिनरा है। रोल, roll, camera, action, action. Ready. चला, चला आगे। आगे, आगे चला। देखा? ये सड़ुआइन। का जीजी? यह जो अपन खेत है। एका तू काटे है? हाँ। इतना काम करे के जीजी। अरे का करी? अब बीमार है तो यह अपन खेत है, वो कुछ गन्ना उन्ना चुहे। नहीं, हम गन्ना नहीं चुहे। अरे गन्ना चुहे जब ठीक है, मीठ मीठ लागत है। कहाँ जात है? हैं? देखा, गन्ना बहुत मीठ होता है। गन्ना हमरा कियो बोआ बट उहे ताऊ। आ? ओहो। ये खेत हो जीजा? हाँ, हाँ। ई सब अपन धान के खेत है। पूरा काटे ते काट तोड़ के दई दे गन्ना। नहीं जीजा, रहे दे। अरे, बड़ा आनंद आ गया था। ए जीजा, यहाँ कहाँ जाने के आई है? का भैया, यहाँ का करता है? अरे, अपन खेत दिखाते ही, हमारे जमाना है, सड़ुआइन है ना, अपन खेत दिखावत। सड़ुआइन है? हाँ। खेत दिखावत है? और का? अच्छा? हाँ। ए अरे भैया, ये तोहार गाँव लागत है? अरे, कुछ ना, बहे तू बहला है, जेका बहे तू, बहे तू है। अरे, अच्छा, ये बताओ, तू सड़ुआइन में कर? और का, हमार जीजा है। अरे, तो जब वो जीजा है, तो का हम न होई जीजा था? जीजा है। अरे, अरे, अरे। एक बारी लखा जी का, आजकल दुनिया बहुत खराब बा। लखबू दूसरे कोरी ना, तो समझ ला कि आँखिन, आँखिन नैनो चार हो जाता। ए, नहीं रहू। हाँ। चुप रह। तो यह कुलावला जीजा, तू जीजा, तो नहु जीजा। अरे, तो ए, सड़ुआइन। दोनों जीजा तो कहीं ए, सड़ुआइन। ए, सड़ुआइन। का बताई? तू भले? हाँ, भले तू अरे, तो का पैदल ही कहाँ सेवरिया में लिया चलावत बा? अरे, जीजा, पैदल जात रहे, थकाई दे है ना। हाँ। अरे, तो हम बैठा जीजा। ए, सड़ुआइन, हमका बताए हो तू, तो हम गाड़ी ले चलाए तो का? बताई, ई बतावा, तू भैया कहाँ जाते हैं? अरे, कट, कट। हाँ। हेलो। हमका नहीं बताया, ये के हैं, वो के हैं, हम के हैं। गाँव के मनई है। अच्छा, गाँव के मनई है। ये गाँव के मनई है ना, मतलब सड़ुआइन। मगर इनकर जो ये सड़ुआइन है, इनका तोहरी ओर ना है। का भाई दिमाग में? तोहरी ओर बोलत है। अच्छा, हमरी ओर बोलत है ना? हाँ, मगर उनका तोहरी ओर ना है। हाँ, ठीक है, तो समझाओ, फिर कराओ। उनका मतलब ये सीन कराऊगा, तो आनर बानर बनाई है तो हाँ, हमका ना? हाँ, हाँ, तब ठीक, तब तू उनकर बखान करबा तो कहाँ ठीक, ठीक, ठीक। कहो, बतावा, हम तोहार बखान करत ही, और तू हमका वो, हमका बतलाई दे। चला, ठीक है। हमका उल्टा पुल्टा कहत ही। चला। ए भाई, ये कितना जुड़ा है? 257। लगा दे गिरान यार। हाँ। चली। चला, ये सीन ज्यादा बढ़ावा जिन। कै बजे तक? 3 बजे तक ना कहीं। कहो। हाँ? 3 बजे तक ही ना? तभी काम ना आई नहीं। अंकरे कहे 15:24 होत बा। हाँ, वो 3। ए भैया, बड़े में दिखा दे, बतला। अरे भैया, हाथ दे। खड़ा हो, दिखा दे इसका। जल्दी, जल्दी करे। हम कहा इतना देर से खड़ा होते, इतने देर में दो चक्कर लागत। दिमाग में गोबर घोरब तो तोहे तबीयत ना ठीक है, ले खड़ी कर दे, दवाई ले ले। 3, 3:30 होई वाला। सवारी आज कहाँ निकले, आज इतवार है, कल निकले। मेन मेन एक्शन कर ज्यादा। तब खड़ी कही उनका तो लगाई देना, तो से कही ले। देखा अबे 3 बजे तक, 4 बजे तक। का? अरे यार। हम? हाँ, चलो ठीक है। ठीक है। चली? ठीक है। चला। ठीक है, रखा। अरे, के है, हमरे समझ ना आया। इनके भैया हैं। हेलो। यहाँ तो ये कटे, ये फिर स्टार्ट हो गया है। के बोलता है? समस्या तो ये है। के बोलता है? अरे निरहू भैया बोलते हैं ना, दिखा दो। बतावा। दिखा दे, रच के हो भैया। घरे तो ना आए भाई, कहूँ कुछ काम से आए ही। विजय बोलता है, कौन विजय बोलता है? विजय यादव डेयरी। रमाईपुर? चलो ठीक है, देखा भाई 4 बजे तक आउब चौराहा, आज कुछ काम है चौराहा पे। हम बाटी है भाई, अतराउर हम बाटी। वो आज कमेटी रही। कमेटी हुए रही। रखा था तू सब जना फोन करके और देर करत। रखा, बाद में लगाया। ए भैया, ये तो है बाद में बतिया, इधर रतिया भर पूरा बतिये करे। चल। तो का, रुक जा, पहले रिएक्शन बता दे। ले भैया, ये दिखाओ। जैसे तोहार ये जीजा है, मगर इनका ना हाँ, तो उन्हें तोरी बोलता है। हैं? बोला था उन्हें इनकी तरफ ना बोला। तोहरी ओर बोले, तू हमका गरियावा के, हाँ, तबे तू उनका डट। ये सब कौन सहूर है? तू कह दो, ये सब कौन सहूर है? छुआ छावत है। हाँ। देखा जीजा तो चिंता नहीं है। बगल हो, बगल हो। तो हाँ, कहो यार आशीष भाई, ए आशीष भाई, एक सेकंड क्या हुआ? एक सेकंड क्या हुआ? ये बताओ, ये जीरो यूरिया कहाँ से आई? हम ज्यादा, लाखों ज्यादा, कुछ जाए दे, फिर से, कुछ जाए दे, वीडियो बंद कर दिखाओ। ये बतावा, सुना। जवन छेड़खानी तू कह दो, जान ना पहचान, हम तेरे मेहमान के यहाँ तो, हमको हाँ, वहाँ बैठे, चला। बैठे, बैठे। रोल। चलो, आशीष बाहर तू रहे ना। हाँ, बाहर से आवत है। तू वहाँ रख, वहाँ फिर से हो गया। ई बगल की तरह है। फिर से आवत ना है, कुछ नहीं है, ना, ऐसे नहीं है, कहाँ उल्टा हो गया, चला। तू यहाँ खड़ा तो हमरे ओर बोले हैं कुल। तू भाग भी सोच, फिर बदल जाएंगे, चला। फिर से पूरा नया सीन कह देना है। अरे यार। अरे, तुम्हें तो बोल दे हो तो आशीष सब यार, बोले ही सही, बोले ही, बदला जाएंगे धीरे धीरे ही बतिये में। बदल जाएंगे। चला, हम तो नहीं चाह रहे ही। ये गाँव के मने में है ना, उनका सड़ुआइन नहीं है, हाँ। वो गाँव का ही ना। हाँ। हाँ, चल ठीक है। जवन वो हरकत करें, तू अपने जीजा से बताओ, बस। चलो ठीक है, चलो। कान के आँखी नहीं, इतनी बड़ी बड़ी आँखी है, तब वो इतना नहीं दे। रेडी? हाँ। तब इनका मार के भगाई दू बाद में। इनका ना मार के आओ। चला। ये मार दे। प्रेम से चली। देखा तो सड़ुआइन आई ही, यही अपन ऊख यही, ई यही। गन्ना में चुहे चुहे बताई जो रहा है। ना, ये मेरे गन्ना को बस ये कुल काटे, एका कुल के काटे। ये आ भैया। जहाँ खड़ा है, खेतवा हमारा है। कमन तो हाथ खेत है। अरे, जहाँ खड़ा है, खेतवा हमारा है। अरे, भाई साहब। हम ना जानता ही क्या है? गन्ना वो हमारा है, यही क्या पीछे खेत है क्या? ये बतावत है। अरे, निरहू तू। हाँ, इतनी भाई, पहचाने राजू। यार, कहाँ का रहा? ससुरारी का रहा का? और क्या? एक मिनट, सेंड कर। अरे, तो ये क्या है? हाँ? उनका नाम कट, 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 कट। गंगल रखा हम उनका नाम। हर गए रहू, रहू छोड़ दे। अरे यार। गंगल। काहे बताओ तो ना, हमका बता दे। हाँ? का अरे यार, वीडियो में नाम हम गंगल रखे कि नहीं रहू, काहे बार बार? हाँ, ठीक है, ठीक है, गंगल आए। तू कही दे राजू, जो तना मान ला कहन रहे यार, हमारे सीधा नाम लेव कर, हम नाम बताओ, करिए, जब कहिए, बहुत याद ना दिले, बहुत नहीं रहू, बन जा, घुरा बन जा। जवन बनाई वही बन जा, चलो। नहीं तो आज नाम है बाबा ने। डंकल? हाँ, डंकल। रेडी? आवा भैया, ए, यही अपन सब गन्ना है, देखत हूँ ना? हाँ, देखत हूँ। हाँ, गन्ना उन्ना चुहे कोई बताओ। क्या भैया? तू के है यहाँ? ये का करते हो? अरे यार, अपने खेत में न करब, का करब, अपने सड़ुआइन के लिए ये देखावे। यार, आवाज कुछ जानी पहचानी लागत बा। टोपी उतारा था? का भा? अरे डंकल, अरे तू यहाँ राजू? अरे डंकल धान हम ना होई यार भैया, हमार नाम डंकल। अरे हम जानते हैं यार राजू, हमको ना चिंता। अच्छा, चुनियार ये बोली ना था। अरे, ए डंकल, ए डंकल, ए सुना। यार ये बताओ, तू तो गया ससुरारी? हाँ। हाँ? हाँ। ये क्या है? Cut, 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 cut. ए, शांत। का भा? इनका देख के यार, ऐसे अंकल जैसे। ए भैया, कितना जुड़ा है भैया? हाँ? कितना जुड़ा है? अबे भाई के 81 हो गया ना और 414 है। अच्छा। तो एक दरी खड़ी रहू तो ओकर रिएक्शन ना बने। ये आइन के फट बाहर जाए, तब ये बाहर जाए। इनके का, ये करे नहीं। तू बाहर चली जाना, कमा मानी बात है, एक दरी। मानी बात ना है ना। यार, सड़वाना तो घिसा करा। चल, तो फिर से ना, फिर से का, वहीं आवा। आवा, आवा, खड़ा हो, 50 का एक दिन करबे, फिर करेंगे। तोका फटाका बाहर जाए के बाद, तोका अपने जीजा के लगे रहा है, वो दबका उनको बाहर। चल, तू खड़ा रह, खड़ा रह। हम आ जाओ, चलिए। रेडी। अरे डंकल! और का? अरे तू यहाँ राजू? और का? चलो यार, यार, यार। अरे डंकल? अब बात करा। सही बताओ। अब बात करा, वो सड़ुआइन हमार। अब बात कर, बात कर। सड़ुआइन का तार? और का? जैसे तहार सड़ुआइन, वैसे हमार सड़ुआइन। हम तो भाई भाई। डंकल, आ! अरे! देखा, गाँव का है, गाँव के यहाँ रहे, जा आराम से अपने घरे। जानते हैं? अरे, अरे सुना पहले, तहार सड़ुआइन बहुत नीक है। बियाहवा कराए त ना, हमार कुंवारा है अबे। ए सड़ुआइन, अरे ए सड़ुआइन। अरे यार, का पीछे पड़ा, बार बार बतावा भाई, चला जा आराम से। अरे यार, हम कुंवारा है यार, सेटिंग कराए थे अपने कहा भाई? सड़ुआइन से। का बार बार आवत है, का बार बार आवत है? अब तई हो गया? तब देख नहीं है। अब तई हो गया? अरे डंकल भैया, तहार सड़ुआइन बहुत मरकही है। कहा तई जा? वैसे मरकही तो है, लेकिन बहुत नीक। हाँ, बहुत, बहुत, हाँ, बहुत। बहुत नीक है। जा, जा, जा। खोले, खोले, आधा सौ रुपये लाएंगे वापस। ये कुल कह देवा कर। जैसे वो एक दाएं अगर खड़ा बहुत मार पड़ी, बहुत मार पड़ी। तब बताओ तो। हमार भैया लोग। हम कट्टू आते हैं। ना, चला भाई। भैया, सड़ुआइन बहुत मरकही है, देखा भैया। चला। हाँ, देख, चूड़ी मत जाते अपने भैया को बताओ। ने? ये कहीं? हाँ, हाँ, बहुत लंबी आए, तुम आज जाए कब कहा ना, अकेले का सीन है। बहुत चौचक आए। अच्छा, ठीक, हाँ, ठीक। उधर पर जाए, तुम्हारा भैया का सीन है। हमार भैया लोग बहुत बढ़िया सीन हो जात बाटे। देखा है, भैया। अब वहाँ जाए के इनकर अकेल सीन ले। हाँ? वहाँ अकेल सीन लेबे भगा हन की? कहाँ? जाती बताओ। हाँ, हाँ। आप सबका झटका फटका लाइव में स्वागत है भैया। तो निरहू भैया, हाँ। तो सड़ुआइन है। या, ये गुरहू भैया है, भारती दादा, ये भैया। और को भरोखर मस्ती कॉमेडी। हाँ, चला। चला। संतोष कैमरामैन, जो कि भारती पेंटर के यहाँ पर डाल रहे हैं। भाई, वीडियो को लाइक कर देना आप सभी, मेरे भाई। जी। चूड़ी फोड़ डाल रहे। भैया, भैया, सड़ुआइन के देखा, चूड़ी फूट गया है सड़ुआइन के, मारत मारत। वीडियो बनाओ, वीडियो बनाओ, वीडियो बनाओ, तुम्हारे बेटा बहुत मुझे बाबा को दिखाए थे, बाबा रंग दिखाए थे। अरे बाबा, बाबा सब लाइव बना तू यार, मने लाइव 2000। इन्हें के दलंग दिखाई दे बस। सबका दे ले। दिखाई दे। यहाँ पर तो हमारे मित्र, यहाँ पर ढेर सारे लोग इकट्ठे हुए हैं गांव के। तो मेरे भाई, आप प्लीज वीडियो को लाइक करें, प्लीज। और वीडियो को आनंद लें। प्लीज। यहाँ पर लाइव कॉमेडी चल रहा है। प्लीज। कौन कह रहा है प्लीज? नहीं, क्यों नहीं? तू फट से तू रोल कर दे। चश्मा टूट गया। पूरा टूट गया, मैं तो बहुत तेज हंसत रहे। ओ, देखे निरहू भैया, चश्मा निपोर लावा, लावा, मोबाइल, मोबाइल लावा। निरहू देखा था कि ना, चश्मा पे ला था। अरे, ना करिए, इनका बतावा। एक डंडी टूट गई क्या है? सही डंडी तो बा। ये लाइक सब्सक्राइब करा जाए जरूर। ए, ये, ए। का बा? चश्मा टूटा बा, चश्मा डंडी में का? हाँ? जो ना ए, ये। तेरी सड़वा लिया है क्या मतलब? अरे यार, तो लेट करते हैं, तू लेट करते हैं, बहुत लेट करते हैं। यार, चल बे, तुम्हें कहा था। हाँ, अब ये आशीष हमें दौड़ के आवे। हाँ, ठीक है। अपने भैया उनका बताई दे, इनका का कुछ नाम था। सुनो पहले, इन्हें का तो खड़ा करावा, बैठावा, चाहे उनका चाहे खटिया पे लेटावा, हम आओ, मतलब, दौड़, दौड़, आओ, बताओ। अरे भैया, हे भैया, हे भैया, हे। झरेलाल, इनके क्या, इनके नहीं रहन। अरे झरेलाल हमेशा। अरे झरेलाल हमेशा। तोहार नाम राज है। चलो। जय दिखावा। जय दिखावा तो, जय दिखावा। ये तो का दिखावत है। वो उनके समझे तो ना जय दिखावा। उनका वो जानता है। के का देखा? लौड़िया ही का। तू जा बाहर। लौड़िया ही का। उनका बाहर लागे मारे, सही बात है, एकदम ठीक है। कॉमेडी, कॉमेडी हो तो बा। कहा था, कहा था, हमने? कहा था लौड़िया ही करी। 2051 भाई लोग जुड़ चुके हैं। फालतू वाला काम नहीं बोला, फालतू वाला ज्यादा होता सामने ऐसे बात नहीं बोला, मतलब मेहरारू है, लेडीज है, कैसे शब्द बोला था, आप दोबारा बनवाता आप वीडियो, हाँ? ऐसे आप सबसे बात मार लो। ये तू चला है, कहा तो है ना? ये देखा, चला। ये दुनो जने भाषण दिन बोला ना, बुढ़वा भड़क गया ना, हमने का कहा था? चला यार। चला, पेंटा जल्दी फटाक। ए यार, अबे, ऐसे ए, ये सब काम गलत है, संतोष भाई, देखा। ये सिखावत है। भैया, ये सब कॉमेडी चलत बा। आप लोग सीरियस मत लीजिएगा, सीरियस तो मत लीजिए जर से, सीधे कमेंट करके बताइए, सीरियस नहीं लेने का। कहाँ था चश्मा टूट गया, एक की दर्दी टूट गई। 20 तक 25 तक लवंडा खोजेली, जब से चढ़ल बा जवानी मुछे मुंडा खोजेली। हाँ, चला, आओ। ये कह के आया? हाँ, आई हो। कहो, से काऊ करत रहा हूँ खेते में। खेते में? हाँ। खेते में लपचिक, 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 लपचिक। बस भाई, ये करता रहे। हाँ। हाँ, ये यहीं कतौ मिल गए हमारे। ओ, खड़े बैठे, भैया का निकाल के कहाँ बाटे, उनके पीछे बहुत सोचा खेते से। अरे भैया, हाँ? फटाक सीन जल्दी करा। बैठे, बैठे। हाँ, तो चल बैठे, तोहार सीन नहीं। नहीं, तोहार सीन नहीं है। जा, मियाँ बीबी भागा, खस गए यहाँ से। मियाँ बीबी भागा यहाँ से। उनका राई पे। हाँ, उनका सीन है, तोहार से सीन नहीं है। जाई हल्दी बताई दे, इनका तोका बताओ एक बार खड़े लाल का। हाँ। एक्शन। 20 तक 25 तक लवंडा खोजेली, जब से चढ़ल बा जवानी मोछे मुंडा खोजेली, जब से चढ़ल बा जवानी। चली, चली भाइयों से बताए दी कि जौन आज डंकलवा ससुराल से लौटा है, बहुत बड़ी चेचस वाली लंबी जौन है सढ़ुआ ले आई के आवत बा सार। अरे बहुत बढ़िया बा भैया, हमार सेटिंग हो जाए। चली पहले जल्दी बताई। ओके, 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 ओके। तोहार सेटिंग ना होई पाए। हाँ, ना होई, चला, अब बताइए, हुआ बताओ। उनसे कहाँ पूछी? हमार तो सेटिंग ना होई पाए। चलिए, अपने भैया खड़ा हो, भैया से। ये? आ जा, जा। ये पकड़वा ले। घरे, तब हम घरे, हम मिलबे। कहो झरे लाल, अब चलो यहाँ आओ। ए, ए, भी बैठवावा इनका। ठीक है भैया। बैठवावा ना, लेटवावा इनका ना। डंकल हो? हाँ? यही कह के यहीं घुमाई देना। अब ठीक है। डंकल। अब, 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 झरे लाल। एकर हमार सीन ना आइबे? हाँ? जल्दी फटाफट सीन करा। सीन ना, अरे सही से देखावा, देखा था। अरे एक नंबर यार। अपन कितना मनी देखा था? अरे 1000 आदमी देखा था, कुल मिला के। सीन नहीं है। तो हमार रोल है बस। जल्दी अपन रोल का, तोहरे रोल। बस अब यही रोल पे, नमस्ते। यही घरे। बहुत बहुत धन्यवाद। ए भैया। ये यही घरे। ये घरे, यही 381 भाई इस वक्त फिर से जुड़ चुके हैं। आप सभी को हार्दिक स्वागत, बधाई। हाँ, यहीं जहाँ लकड़ी के तोड़त रहे, वहीं जा। ऐठा जाली काहे चढ़राई? अरे यार, 2 मिनट करते जाता है। अरे चहेटुआ के माई। जा, 2 मिनट। खेले बिना बात ना बुझाई। अरे चहेटुआ के माई। जा, जा। अरे ऐठा जाली काहे चढ़राई? अरे चहेटुआ के माई। चहेटुआ के। अरे यार, ठीक बन न पाए। ए, हाँ, अच्छा, ठीक है, चल। सुशील भाई, हाँ। कहाँ उमा लिया जा? ए, आलू बोल यही कितना। जा लड़के, जा, सबके जा, सबका सीन ले, जा। इनके साथे कुछ न कुछ करत रहा। सब। आधा जने बाहर, आधा जने अंदर। अरे, तोका ना दिखाओ। क्या हुआ तुम्हारा? कोच आ का, कबड्डी कोच? आधा जने यार। अरे वो झटका फटका कहाँ गया? अब एक खेलवाई है तो कतई का ना, एक जने जाया। अरे दूर दूर खड़ा हुआ है, दूर दूर, दूर दूर। ये पलट थोड़ा, ये रास्ता रहे। हाँ, चला, जा, जा, दोनों जन खेला, तब ये साथी सही है दौड़ के। जब ये आ जाए ना, तुसे बोला बंद कर दिया। का भाई, वो उसे बतलाई लगे हैं, तुसे खेला। और सीन चालू। रुक गया। सीन चालू। हर कबड्डी, हर कबड्डी करे। हर कबड्डी, हर कबड्डी। ना, ना, लड़का, आर्यन कहाँ का? कबड्डी, कबड्डी। वाह भाई, वाह भाई। आर्यन। आर्यन, आ बेटवा, आओ, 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 तू खेलाओ। आओ, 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 लल्ला। वीडियो बनवाए नहीं लिया कि नहीं आओ तो का? तू रोल नहीं कर सका है जैसे। हमार भैया लोग, बहुत बढ़िया जौन हो जात बा कॉमेडी। आप सब वीडियो में बना रहत जा, बढ़िया सीन हो जात बाटे। कबड्डी, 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 कबड्डी। जा, ही, हाँ, ही जा, ही खड़ा हो, पूरा हाली जा। जा, इधर तू तो बनावत है। हाँ, जा। तू तो कॉमेडी बनावत है, जा बेटा, जा तू। अरे जाओ। रुक जा। रुक जाओ यार। पकड़े दिन क्यों? पकड़े दिन इनका जैसे तो भागे, तो का छुए कर ये भागे। अरे जा बोले, आर्यन। चल। ज्यादा देर ना लागे, चल। एक लड़की चलो, आर्यन बाबू। हाँ, जाओ। अब तू से अब। रेडी? अरे खड़े लाल, अरे खड़े लाल, अरे खड़े लाल भैया, खड़े लाल भैया, डंकलवा ससुरारी से लौटा बाटे। अच्छा। मेहरारू का अपन वही ससुरारी में छोड़े बाटे। अब बहुत बढ़िया लंबी केसस, हाँ, केसस वाली सड़ुआइन लिया के लकलकात आवत बाटे। एक बात है, ओकर सड़ुआइन जबर खूबसूरत बा ना। हमरे अंदर घंटी टन, टन, टन बजा रहे भैया। इतनी खूबसूरत बा कि हम का कही। अरे अभी खेतवा में पहुँचा रहा, घरे पहुँचा हुए। एक काम करा, कौनो बहाना लेके हम चली अपने घरे। अरे जब सड़ुआइन बा ना, अरे यार, फंस जाए, जिंदगी बन जाए। अरे वाह, जब देखे, अरे वाह। गरीब लड़का। हाँ, हाँ, ये के पेला जाए? हाँ, ठीक है, ठीक है। ये जाइए क्या भैया, मतलब हम गा रहे हैं, हमारे तो बहुत बढ़िया स्वागत के है सर, ठीक है ना? हाँ। ओकरे बाद ये आइए। चलिए, चलिए, चलिए। चलिए। ए लड़का, वो हल्ला दिन बचाओ। रेडी? कहाँ? अरे, अरे, अबे हम गए रहे, अबे हमर काम बाटे, जात ही आटा पिसावे, हमरे बाबू भेजे हैं हम। सुनो पहले, तू जा, तू जा, तू ओकर दोस्त है, जा ओकरे घरे रखी। सुनो पहले, मेहरारू बहुत बढ़िया, मतलब, सड़ुआइन बा। हाल खबर ला, तब तक हम आई जाब, ठीक बा? तू जा, तू जा, जा। जा, खड़े लाल, तू एक दाईं हमका मरवाए रहा ना, हाँ, तू हमार पत्ता काटे रहा, आज का पेलैया भतार ना, हमार नाम ना, हमार नाम ना जोड़ा है चंटू। जा बच्चा, जा। हाँ। कपार काहे फोड़े रे, टेंगा रे से बोंगा। या बैठी है सड़ुआइन भैया, अब इनका रोल बाटे। अबे खड़े लाल के धइ के जौना खड़ा कइके मरी है। खड़ा कइके मरी है। और देखा इतना भीड़ होइ गया है, लड़कियां लोग सब हियाँ बाटन बहुत, सब भैया। तो देखा भैया कैसे रहे लगा भैया, कमेंट करके बतावा। कमेंट करिए आप लोग जल्दी जल्दी। कैसे रहे? सबको रिप्लाई एक साथ मिलेगा। सुनो पहले भैया, लड़के। आप सब लाइक कर दे जा, मैडम जी आँख मार देंगी। हाँ भैया। ए, भैया, आप सब जो है ना कमेंट कर दे जा, मैडम जी सामने हैं। वीडियो बनाए लिए होते हैं बाबू, इतना लड़के रहे। लाइव बहुत मनई देखत है। हाँ, लड़कियाँ तो हैं, जो ना है। नहीं, शॉर्ट वीडियो बना ले। तीन चार लौंडे हैं। तीन लौंडा है। शॉर्ट वीडियो खातिर। चार मिले हैं, एक तो ये बता। दिल जब से चली उधर। हाँ? चलिए उधर, चला मैडम, चलिए उधर, चलिए। इधर ही यहीं फिर से। तार सीन में और बना अब। अब घरे के सीन बाटे। चलो, चलो। अरे तो कल याद जाइए, तू है यार, तू खड़े लाल के जानते हो? खड़े लाल के ठोकाइए। चलो। खड़े लाल के ठोकाइए। हाँ, कल छोड़ दूंगी। पहुंचा दी। ना पहुंचे। जा दीदी की। कटरा तो है प्रतापगढ़ के आगे यार। हाँ भैया। बहुत गंदे लगे। बहुत घाटा वाला। सबकी आ रही हमार नंबर रानी, और बारी वाला आपकी आ रही। भैया कहाँ गए? तो हम पूछब, तू डायरेक्ट ही सड़ुआइन है। बहुत वजन है। कोई मालिक के मालिक। हाँ। भैया। आपकी दाएं 20% तो का सारे भैया खमेरा था ही। 20%। कोई वाला के बा। ससुर तनी कहाँ गायब है, हमका पता ही नहीं है। सुने हैं ये, अरे, हाँ? अरे। यही बारे पूछत रहे, सड़ुआइन लिया आई है। ओ गए में बहरे। अरे, सुन लेके आए हैं। अबे तोरे समझ में ना आवत बा। खड़े लाल के पेलाई होत। सारे कहा तई धर्म बात आई है तो सड़ुआइन लखाई के का? बतावा, उ ले जाए ओकर सड़ुआइन है, तो ससुर आई यहाँ पूछत हन भैया के, तो ओकर बाद सड़ुआइन पूछत हन। आजकल के सारन की है लड़कियन का है कमी। एक जने ससुर सड़ुआइन ले आए क्या सारा पूरे खेत दिखावत हन। बतावा, घरे दुआरे चिंता बा? इतनी भैंस गोरू अहिन, सब कोयर बालई के है, चले बुढ़ापा में नहीं खटाई, मराई। इनके कुछ समझ में आवत है? ये ससुर यहाँ सढ़ुआइन नहीं रहता है। सारे सूंघत रहे कुकुरवन की नाईं, केकरे यहाँ सढ़ुआइन है, केकरे यहाँ हुआ है। जा सारे। कितने भाई लोग देख रहे हैं? अब हम आवत है खुद ही, तब का हुआ? अब हम खुद ही ना आवत है, टाइम होता है। का बाटे? हैं? चला, हो गया, 15 मिनट में तैयार कर दो, 4 बजे, 4:30 बजे। 50 दाईं लगे। मेरे दोस्तों, आप सभी को हार्दिक बधाई। झटका फटका कॉमेडी में यहाँ पर ढेर सारे लोग उपस्थित हुए हैं। पटाखा जा उनसे मांगा, वहाँ जा बाटे, वो पीले वाले जा। पट्टी चलो। आशीष? तीन तोहरे बरस के अब जवन है। भाई, जरा टोपी दोगे क्या? टोपी दोगे? नहीं, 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 टोपी नहीं। दे दीजिए सर, दे दीजिए। वर्दी मेरे ऊपर, अरे, मेरे ऊपर। सर, दे दीजिए प्लीज सर। अरे सर, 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 जाने दो ना यार। देखिए दरोगा जी, अरे, वैसे ठीक है। ठीक है ना? मान ला इनका शादी हो गया, हम, ठीक है, लेकिन जवन है, इनका शादी भई है हमसे, लेकिन पहले अंदर ना रहे, बाद में। हाँ, बस इनका जवन है ना, इनका शादी नहीं है, इनका सीन अलग चल गया, ठीक है, आवा जल्दी, आवा यार, बीड़ी बाद में पिया। तो समझ स्टूडियो का ही? यही वाली कुछ। इनका वाला, इनका। ये वाला क्या करा? नवरस के लगाई, हर के देखी। कमान? ठीक। अरे वाह, क्या चश्मा है। मेरे दोस्तों, लुक कैसा है? हमारा लुक कैसा है? बड़े भाई, जरा दे दीजिए हो प्लीज, जरा टोपी दे दीजिए। हाय दोस्तों, आप सभी को नमस्कार। हमारे 300 भाई इस वक्त देख रहे हैं। हाँ यार, ये यार दे दीजिए यार, यार चश्मा लगा है, बिना टोपी के मजा नहीं। काम लगा। वाह, क्या बात है। अब दरोगा जी आ चुके हैं भाई, दरोगा जी आ चुके हैं आप सबके सामने। मैं प्रतापगढ़ का दरोगा हूँ, प्रतापगढ़ का दरोगा हूँ। चलो, मैं यहाँ पर सढ़ुआइन आई है दरोगा की, आपको दिखा सकते हैं। अभी हाल ही में यहाँ पे देखिए बैठी हुई। ये रही। हाँ, तो वो कहते 4 बजे में चली। हाँ? चला यार, पकड़ के बाहर चलाओ, चली। यहाँ पर ढेर सारे लोग इकट्ठा हुए हैं, आप देख सकते हैं। यहाँ पर काफी सारे लोग हैं। तो दरोगा जी की तरफ से आप सभी को दिवाली की ढेर सारी बधाइयाँ, शुभकामनाएं। मेरे भाइयों, आप सभी को नमस्कार। यहाँ पर जो है लाइव जो है कॉमेडी शूटिंग हो रहा है झटका फटका का, और मैं हूँ झटका फटका आशीष पटेल, जो कि दरोगा का रोल किया हूँ। आवा। आशीष, चेंज कर कपड़ा, आवा। अच्छा, कपड़ा चेंज के लिए? अभी मुझे कपड़ा चेंज करने के लिए कहा जा रहा है, हमें चेंज करना पड़ेगा। तो इसी के साथ लाइव खत्म। मेरे दोस्तों, मेरा लुक कैसा है, आप लोग बताएं प्लीज। और यहाँ पर हमारे ढेर सारे भाई मतलब इकट्ठा हुए हैं। आशीष, लाइव खत्म करा। लाइव खत्म करना, आज स्विच ऑफ हो जाए कल। अच्छा, तो ठीक है मेरे भाई। हाँ, कहाँ हम पड़ाका लिए? देखा, चुराए जिन ले जाए यहीं से। यहाँ पर बच्चे इकट्ठा हुए हैं और वो पड़ाका मांग रहे हैं। ए, गजल मत हटा। बदमाशी जिन कर, चला यहाँ से। दरोगा जी, चोरी हो गई। दरोगा जी, चोरी हो गई। दरोगा जी, चोरी हो गई। अरे, क्या चोरी हो गई भाई? सौरी चोरी हो गई। नहीं, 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 नहीं। दरोगा की सढ़ुआइन चोरी हो गई। हाय हाय। खजाना चोरी हो गई, खजाना चोरी। खजाना हो गया चोरी? हाँ, खजाना। वाह, क्या बात है, क्या बात है, क्या बात है। आप सबको दिवाली की हार्दिक ढेर सारे बधाइयाँ, दरोगा की तरफ से ढेर सारी बधाइयाँ। मेरे मित्रों, मैं हूँ लंकापति रावण, जो रोल करता हूँ झटका फटका में। और आशीष कुमार पटेल आज जो है दरोगा का रोल किया हूँ। कैसा लग रहा हूँ? आप सभी को हार्दिक बधाई, ढेर सारे शुभकामनाएं दिवाली की। मैं जो इस वक्त जो है यहाँ मतलब घर पर आ चुका हूँ। कपड़ा उतार के बाद वीडियो बना। मैं कपड़ा उतार रहा हूँ। ए, सुबह सीन मत ला यार, पूरे का सीन ले जा। पूरे का घर के ऊपर नीचे। हाँ, तो सोवत रहा भाई, सीन अलावा सीन। रोज कपड़ा उतारता है ना, एकरे बाद एक झटका के वीडियो बना एक ठो। तोरे जौन मन में होए। ओके, ओके, ओके। भैया। ए, रुका। हियाँ लाओ माइक ये। कहाँ सुनाए? अरे, तो इतना दूर से कहाँ सुनाए? तू हुआँ सीन लेके हियाँ आया धरा था। माइक ये तो लगा रहे हैं, हियाँ आ गया। कट कर। हियाँ आ गया। कट कर, हियाँ आओ। हाँ। कट कर क्या हुआ? हट गया पूरा घर से। रुका, आप तो बता। केसिया में लाल पियर सोहे कजरा। लड़के बगल।